देखो निरहू भैया, छठी अब आई गए बाटे और दिवाली में घरे नाई जाए पावा गा है। लड़के, मेहरारू, महतारी, बाप सब अगोरत रहिन कि हाँ, बेटवा हमार बम्बई कमाए गए बाटे, दीपावलिया में आई और मालिक छुट्टी नाई दिहिस बाय। चलो बतुआवा जाए कि छठ आई गए बाय, हमरे उत्तर प्रदेश बिहार के सबसे बड़ा त्योहार माना जात है छठ। हम्मे घरे जाए के बाटे और घरे भेजवाए दियो। अरे सही कहत हो भैया, दिवालिया में हमार मेहररुआ फोन कइ कइ के कचुआए डारिस है कि अइबो कि नाई अइबो, अइबो कि नाई अइबो। और अबकी तो हम्मे धमकी दे दीस बा सीधे कि अगर छठ में नाई आयो ना तो दूसर बियाह कइ लिहो, हमरे लगे ना आयो। अरे काव राजू, तुहा हंसी सूझा बाटे? अरे सीरियस बात है, सीरियस। तू नाई जानत हो कि अपने बिहार और उत्तर प्रदेश में कवन मेर मनाई जात है छठ पूजा, जौन मेर दांत निकारत हो तू? अरे लड़िका हो, केव समझावे जाए, काव तुहा बतावे जाए, काव कहे जाए? खाली खाल दांत निकारे का जानत हो। अरे कुछ कह ना पइबो तो चुप्पे मार शांति बनाए खड़ा रहो। कम से कम पिछवा खड़ा रहबो तो मलिकवा के लगा जावा जाई तो जनिहे तो कि हाँ, आए बाटे चार छामिला घरे जाए खत्ती। लागत है कि त्योहार मनाई जात है। तो ये निरहू भैया, हम अपने मेहररुआ से फोन लगाए के बोल दीत बा यार, बहुत कचुआए बा फोन कइ कइ के कि टिकटवा निकार्यो कि नाई निकार्यो, टिकटवा निकार्यो कि नाई निकार्यो। जब प्लान बनाई लिया गया बा जाए के ना, तो यार बताई दी, नाई अब जीव कचुआए डारी एकदम से ना हमारू। अरे हाँ बनवारी भैया, लगा के बताई दियो फोन, परेशान ना हुए, कह दियो कि हाँ आइत बाटे, नाई वनहु लोग परेशान हुए कि अइहैं कि नाई अइहैं। हेलो मोटिका। हाँ, तुहे काव कहन हा हम कि जब आवे के होई तबे फोन किहा हमरे लगे। का भय, टिकटवा निकरा कि नाई निकरा? अरे मोटिका, तू तो 2 मिनट में यहाँ एकदम से ना गरम मिर्च के निहायत सुलगे लागत हिउ। पहले पूरी बात हमार सुनबू नाई। टिकटवा हमार निकल गया है, समझो हम आइत है, छठ के एक दिन पहले पहुँच जाबे घरे, जान पायो है। और हमरे साथे साथे राजू आवत हैं, निरहू भैया आवत हैं, फुर्ती काका आवत हैं, सबके घरे जाए के जनाई दिहू कि छठ मैया आवत है, केहू टेंशन ना लिए, परेशान ना हुए, ठीक बाटे। अब जाइत बाटे मालिक के लगे हमरे सब पैसा वैसा लिए, जान पायो है, फोन लगाए के परेशान ना किहू। हे कलुआ के बप्पा, तू सही में आवत हो? राम जाने हम्मे विश्वास नाई होत बाटे कि तू आवत बाटे हो। काव कही, हमार तो खुशी के ठिकाना नाई बाटे। हे सही में आवत हो कलुआ के बप्पा? अरे यार, कवन मेर मोटका भौजी के विश्वास नाई होत बाटे, कवन मेर बतावत हो तू? वन्ने साफे साफ कहो ना यार कि टिकटवा निकल के बाटे। अब तो व्हाट्सएप का जमाना है हो, फोटोया भेज दियो मर्दे टिकटवा के, फोटोया भेज दियो, देख लिए, वन्ने निश्चिंत मिल जाए। विश्वास नाई है, राम जाने का बतावे। अरे यार मोटिका, तुहे एक चक्कर कह दिहन कि हम आइत बा, टिकट हमार निकल गया है, तो तुहे भरोसा नाई है। अबहीं तक चिल्लात रही, टिकट निकाल के फोन हमरे लगे किहो, टिकट निकाल के हमरे लगे फोन किहो। अब जब टिकट निकाल लिहन बाटे, तुहे बताई है, तो तुहे विश्वासे नाई होत है। रखो फोन यार, दिमाग पूरा एकदम से खराब कर दिया थी। अरे कहो निरहू भैया, टिकटवा निकरा नाई है और बनवारी बाबू ई भाभी से कह दीन बाटे कि टिकटवा निकल गया बाटे। अब्बा अगर जो मालिक मना कइ दिहिस, नाई जाए दिहिस, तब का करबो? तब का बतइबो घरा? ई बताओ हम्मे तोहरे सब तो। अरे हमरे भैया राजू, जब तू नीक बात नाई कह सकत हो, तो अपने मुँहा से बेकार बात ना निकाला करो। उ तो बाद के बात बाटे, जाए देई कि नाई जाए देई। अगर आज मलिकवा रोकी ना, तो आर और पार के लड़ाई होई। काहे से बीच में हमरे छठी मैया का त्योहार बाटे, और हमरे छठी मैया बुलावत बाटी हमरे सबका, केहू जाए से रोक नाई सकत है। ई बात अपने दिमागे में और काने में बैठाई लियो। ये तो काका, एहमे हम गलत काव कह दिहन बाटे? टिकटवा तो सहिए में नाई निकरा है ना। अब वो लोग के बतावे का जरूरत रहा? घर सब जने अब ढिढोरा पिटिहैं कि आवत हैं, आवत हैं। अब बताओ, टिकट नाई निकरा है। अरे ए रजुआ, अगर आज मालिक रोकिन ना अपना सबके जाए से, तो एका जान ले, खून के नदी बह जाई, खून के नदी। और वह खून के नदी में पौड़ के, पौड़ के ई फुर्ती काका गाँव में जइहैं और तोहरऊ सबका पीछे बलाए के लइके। अरे फुर्ती काका, अपने उमरिया के हिसाब से ही कुछ भारी डायलॉगवा तो नाई बोल दिहो बाटे। अरे इतना नाई करे का पड़ी मर्दे, मान जाई मलिकवा। अपने सबका काम करे का, नाई करा जाई तो का हियाँ रख के अपने सबका अचार डाली का? अरे भाई मर्दे सामी, तब से ई यक्के रट लगाए बाटे, भेजिहैं कि नाई भेजिहैं, भेजिहैं कि नाई भेजिहैं। इतना भारी फ्लो में बोल दिहन हम कि एका विश्वास तो होइ जाए। अरे तो हाँ, चलो, अब बहुत बाता कहानी होई गा बाटे। आज संझा के ट्रेन से निकरे के बाटे घरहू क्या, जान पायो है? तो चलो मालिक से ना फैसला कई लिया जाए, काम करे के बाटे कि घरे जाए के बाटे। और का फैसला करे के बाटे, सीधे उनसे कहो कि घरे जाए के बा, पैसा कौड़ी दियो। अरे बनवारी भैया, लेकिन टिकटवा तो निकारा नाई गए बाटे, तो कहत है कि वेटिंग टिकट नाई चली, रिजर्वेशनो नाई चली, जेकर कंफर्म रही तेही ट्रेन में जाए सकत है, तो कैसे चला जाई हो? देखेव, देखेव, अब फंसेव। यह कहत रहेन हम, यह कहत रहेन। घरा बताई दिहे बाटेव, टिकट निकरि गए बाटे। अब टिकटवा बगैर कैसे जाबो ट्रेनवा महिया? कंफर्म टिकट चाही, कंफर्म टिकट। जेकर सीट कंफर्म रही, तेही जाए पाई, और जेकर रिजर्वेशन नहीं और जेकर वेटिंग रही, तेका नाई जाए दिहैं। जानेव है, बताई दिहो बाटे, टिकट निकरि गया है। अरे मर्दे सामी, खाली खाल हजार बर्तन के निहाई भड़भड़ भड़भड़ भड़भड़ाए लागत हो। एका समझबो नाई कि दिल्ली से यूपी बिहार में बसव जात है। अरे बस से नाई जा पइबो, 100-200 रुपया किराया ज्यादा लागी, एसे ढेर नाई लागी, ठीक बाटे? और मने तो का, ऐसे ही थोड़ी ना गांव में सब कहत है कि बनवारी बाबू सबसे होशियार आदमी है गांव महिया। मने बताओ ई, तोहरे सबके इतना दिमाग नाई बाटे कि बसव तो जात है गौवा महिया, बसा से चला चला जाई। अरे टिकट नाई बा ट्रेन का, तो बस जात है ना, बस से जावा जाई। अरे छठी मैया बुलावत बाटी अपने सबका, ठीक है? बस से काव, एरोप्लेन से जाए के पड़ी तो जावा जाई, ठीक बा? तो चलो निरहू भैया, अब तोहरहू समझ में आइ गए होई ना कि बसा जात है कि नाई जात है। तुहू जानत हो, कितना चक्कर आए गए हो मर्दे, तबो ई बात कहत हो कि ट्रेन से जाए नाई मिली तो कैसे जावा जाई, बस से जावा जाई ना। चलो अब मालिक से ना सीधे बात करा जाए कि घरे जाए का है। चलो। का बताई, यही के नाते हम पीछे रहित है, यही के नाते बनवारी बाबू से हम पीछे रह जाइत है। गौवा वाले यही कहत है, "इतना होशियार तू नाई बाट्यो।" मेन जगही पे हमार दिमकवा पता नाई कहाँ चला जात है घास चरे, कि हम दिमागे नाई लगाए पाइत है। मने बताओ, हजारों नाई बस से गए बाटी गाँव महिया हम, लेकिन वह जगही पे हमार दिमागे नाई काम किहिस कि ट्रेन के बजाय बस से जावा जाई। चलो फुर्ती काका, चलो, चलो, आज मालिक से नाई पंगा लेक है, तो हमरे गैंग के सबसे बड़ा डॉन तो तू ही हो काका। चलो आगे चलो। अरे कप्तान साहब, का बताई, ई महीना में जितना मजदूर हैं, सब के सब गांव चले गए हैं छुट्टी मनाने। ई दुर्गा पूजा और दिवाली और बीच में कोई छठ भी आया हुआ है और सारे मजदूर गांव जा रहे हैं, कंपनी में आदमी नहीं बच रहे हैं, बड़ा नुकसान चल रहा है। अरे लाला जी, वही हाल हमारा भी है। क्या बताएं तुमसे हम, हमारे भी कंपनी से सारे मजदूर ही घर गांव चले गए हैं छुट्टी मनाने, त्योहार मनाने। ये बताओ, तुम लोग कंपनी का काम छोड़ के ऑफिस में आके क्या कर रहे हो हमारे सामने? कंपनी का काम कौन करेगा? अरे साहब ना, वो दो दिन बाद हमारे गांव में सबसे बड़ा त्योहार छठ पूजा है और उसी के लिए हम गांव जाना चाहते हैं। हमारे परिवार, बीवी, बच्चे, माँ बाप सब बुला रहे हैं, तो हमको गांव भेज दीजिए। हम दो दिन में अपना त्योहार मना के वापस चले आएंगे। हाँ? अच्छा, तुम ये बताओ, तुम सारे लोग त्योहार मनाने ही गांव में चले जाओगे तो मेरा कंपनी कौन चलाएगा? मैं अकेले चलाऊंगा कंपनी? तब तो हमारा लुटियाना डूब जाएगा। कहीं नहीं जाना है किसी को, चुपचाप मार के जाके काम करो। अरे ए साहब, ए मालिक, हम आपके सामने विनती करीत है, आप मान जाओ, हमरे सबके बहुत बड़ा त्योहार हुए, महतारी बाप सब मिलके, मेहरारू लड़िका सब मिलके ई त्योहार मनावत है, हमरे सबके छठ मैया बुलावत ही, आपके आगे विनती करीत है, हाथ जोड़ीत है, हमरे इनका भेज दिया जाए, बहुते बहुते आशीर्वाद लागी हमरे सबके, बहुत उपकार होई तहार, हमरे सब विनती करीत है। अरे यहाँ पे गिड़गिड़ाओ उड़गुड़ाओ ना भाई, तुम यूपी बिहार वालों का यही काम रहता है, हर आए दिन ही बोलते रहोगे कि हमारा ये त्योहार है, घर भेज दो, हमारा वो त्योहार है, घर भेज दो। हर आए दिन हम सबको घर भेजते रहेंगे तो हमारा कंपनी कौन चलाएगा? हाँ? अरे ए साहब, हर आए दिन नाई बोला जात है। हमरे सब साल भर से कंपनी में काम करित बाय। पिछले छठ के घरे गवा गए रहा, अब छठ आवा गए बा, तब जाए कहा जात बाटे। हमरे सब रोजे नाई कहित है। आप मालिक हो, हमरे सब नौकर होई, काम कइके दिया जात है आप लोग के। अब हमरे लोग के घरे जरूरत है तो भेज दिया जाए हमरे लोग के मालिक। बहुते बहुते आशीर्वाद लागी हमरे लोग के, बहुत एहसान होई आपके हमरे सबके ऊपर। अरे देखो भाई, हमारा दिमाग मत खराब करो तुम लोग, ठीक है? बहुत ज्यादा हम मूड खराब वाले आदमी हैं। चुपचाप जाके कंपनी में काम करो। क्या है तुम्हारा ये छठी मैया वाला पूजा? हाँ, क्या है, क्या है छठी मैया पूजा? अरे ए साहब, अब एक जुबान ना हुआ से हमरे छठी मैया के बारे में। हम्मे गलत कहो चली, हमरे यार दोस्त के ऊपर भड़को उंगली उठाओ, गलत कहो चली, लेकिन हमरे छठी मैया के ऊपर अगर टिप्पणी कइ दिहो, उंगली उठाइ दिहो, तो हमरे सबसे बुरा नाई होई केहू। भूल जावा जाई कि तू मालिक हो, हम नौकर होई। एका समझ राखे रहो, काम करा जात है तो पैसा देत हो, फ्री में नाई देत हो मालिक, ठीक बाटे? अरे, उंगली उठाने की बात कर रहे हो, एक नहीं दो बार उंगली उठाएंगे। क्या है छठी मैया? हाँ, क्यों जाना चाहते हो तुम लोग छठी मैया, छठी मैया मनाने? हर लोग जो होता है तो यूपी बिहार का बोलता है कि गांव जाना है, छठी मैया का पूजा मनाना है। क्या है, हाँ, क्या है ये? ए साहब, बस करो, बस। रुको, अब देखाइत बाटे, काव कह सका जात है हमरे सब। हमरे छठी मैया के ऊपर उंगली उठाए दिहो तू, हमरे सबके ऊपर उंगली उठाओ तो देख लिया जाता है, छठी मैया के ऊपर उंगली कैसे उठाए दिहो तू। रुको, बताइत है तुम्हें। तोहरे शहरी वालेन का ना यह दिक्कत है, यह दिक्कत है। हमरे सबके आस्था के और हमरे सबके भावना के साथे खेले के तोहरे सबके बड़ा मजा आवत है। आज एकर मजा चखावा जात है तुहें, रुको। क्या कर लोगे तुम, हाँ? क्या कर लोगे? ये तुम्हारा यूपी बिहार नहीं है, हमारा दिल्ली है, दिल्ली। अरे ए मुंशी जी, ई जौन केजरीलाल वाला टोपी लगाए हो ना, रुको बताई थे का कइ सकित है, रुको। यस नाई सोझाबो, यस नाई सुधरबो। हमरे लोग के धर्म के साथ, हमरे लोग के आस्था के साथ खिलवाड़ करब ना, यस नाई सुधरबो तोहरे सब है। छठी मैया के अपमान! अरे अब्बे ना, ई पूरा चैम्बरवा गोलिया के ना, तोहरे सीनवा महिया खाली कइ देबे। आज के बाद दोबारा केहू के मुँह से सुन लिहन ना, तो यह AK-47 उठाए के खाली खाल धक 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 दगाई देबे। समझ गयो बाटे? हमरे छठी मैया का अपमान हम कब्बो ना सुनब। अरे भैया कप्तान साहब, ई कुल मिला तो तलवार बंदूक लइके आहा हो। अरे बाप रे बाप, आज लागत बाटे ई परलोक का यात्रा करे का पड़ी। अरे या लाला जी, या लाला जी, ई यूपी बिहार वाले हुए हो, कट्टा बंदूक तो इनके लिए खेल के बात बाटे, कब्बो भी रख के घूम सकत हैं ये लोग। रामो राम, गलती कइ दिया गए, गलती कइ दिया गए, माफ कइ दियो बाबू, माफ कइ दियो। जाओ, जाओ तोहरे सब, जाओ तोहरे सब अपने गाँव महिया त्योहार मनाओ दादा, हमरे सबका छोड़ दियो, गलती होइ गए, मुँह से निकल गए। अरे ऐसा कैसे निकल गए, ऐसा कैसे मुँह से निकल गए? बोटी बोटी काट देम। बोलो दागी, दागी, अब्बे धाय देनी उड़ जाबो, कोहड़ा के निहाय छितराई जाबो। कैसे बोलेउ तू, हैं? कैसे बोलेउ? अरे ए भैया, हमरे लोग के मुँह से निकल के गलती होइ गई दादा, माफ कइ दियो, माफ कइ दियो। तोहरे लोग जाओ बाबू अपन त्योहार मनावे, तोहरे सबका नाई रोकब। जाओ मुंशी जी से पैसा लइ लियो, तोहरे सबका जौन होत बाटे, और जब अपन तर त्योहार मनाए हुए तब चला जाओ बाबू। अब तोहरे लोग का माफ करो बाबू, जाओ तोहरे सब। अरे बनवारी, चलो छोड़ो हो, छोड़ो, चलो, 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 घर की ओर चला जाए अपने सब है, बहुत होइ गए। ये लोग के ना अपने गलती का पछतावा होइ गए बाटे। तो भैया बाबू बहिनी, आपो लोग शहर विदेश कहूँ भी हो, छठ मनावे अपने गाँव में जरूर पहुँचो, जरूर अपने गाँव में छठ मनावे पहुँचो। तो मिलते हैं अगली वीडियो में, और वीडियो अच्छा लगा हो तो चैनल का सब्सक्राइब करे ना भूला जाई, और कमेंट करके बताई जा, कुछ भैया आपन बात रखा जाए कमेंट में, हमहू पढ़ब, अच्छा लागत है। तो मिलते हैं अगली वीडियो में। जय हिंद, जय भारत, जय छठी मैया।